जल्दी जल्दी आवा हो। आवत है हो। ना चला तो तुम पे। चला, अरे नैहर में रहे, जेही किहाँ खाए पी लेत रहे, तेही किहाँ, जेही किहाँ सूतत बैठत रहे, तेही किहाँ, इतना नैहर में हमार मान जान होत रहल। अच्छा, ढेर नैहर में बखान मत करे, समझू कि नहीं? और एक तो हमें दुनो सामान दे दे हैं ना, अपना ठहर को चलत हैं। हालांकि सामने पे ले ले तू। ना लेके चला तू, ठीक है, इहे लेके चला, हमार बोकड़िए लेके चला। अरे नैहरे से पाए है तो लेके चलबा ना। नैहरे से सामान पाए तो हमारी थिमा दे जना, हमारी कुल जियाओ। हाँ, हाँ, तोही जिया के ढोआ तोही, हम ना ढोइब, हम इतना मेकअप करे, इतना मेकअप करे है तो ढोए बदे के? नाही, हम ना ढोइब। अब लियाई का हुए के? लियाई का है, पावल धन के छोड़त है, पाए रहे नैहरे लेके चली आए। हमारे दिन भर खटाई ना आवत है, तो पाए रही है। चल, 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 तू और के मत हैंगा हो गया। खेत बोला जिन, बोला जिन। नैहरे के हमार, नैहरे के हमरे बोकड़ी है, बोला जिन। काहे ना बोली? तोहार बहिन हो का? कौन नेवर लगता? हमार बहिन ना, तोहार बहिन हो, चला। नेवर लग जाता है। चल, चल, चल। मारा जिन, मारा जिन हमरे बोकड़ी की। मारा जिन, हम नैहरे से लेके आवत है, तो हम मारे बदे ना लेके आवत है। तब वाला सामान अपन लेके ना, हम ना लेके चलब। हम इतना मेकअप करे है तो है, ले जाए बदे के? काहे ले जा? हमार मेकअप खराब हो जाए कि ना? मेकअप खराब हो जाए। नहीं तो मेकअप हमेशा जरूरत रहते करब। चल जल्दी से घरे। ए, होता नहीं, चला सुस्ताई ले। एथु चक्कर हमरे आवत है, पियास लग गल है, चला सुस्ताई ले। पियास लग गल बा। चला, चला, ई नाते हम कहत रहे, सुबह निकल चले, सुबह निकल जाते, इनके समझ में ना आवत है। दिन दुपहरिया कह दइहे तब चलिहे, कहिए भौजी हमार रोक ले, तनी के चाहे खाना बनावत हन, खाए वाली तब चली। भौजी के हाथे से खाना खाइए तब इनका पेट भरे, नहीं तो इनका भरे न। करे, तो सुबह खाना वाना खाए के तब निकली रहे ने, तो तोका पियासो लग गवा? खनवा खाए रहे तब पियसिए लगल हो बड़ा जोर। पियास लग गया तो है, तब यार नहरा बाटे, हिम जा डूब जा। मजे मजे पानी आए पेट में, भल भल। उहाँ हम फ्रिज के पानी पियत रहे। फ्रिज के पानी पियत रहिन है। उनके बाबू गढ़ा के धरे रहन ने, फ्रिज के पानी पियत रहिन है। हमार बाबू फ्रिज मंगाए रहन, वही में पानी धरा धरा पियत रहे। अब हे बोकड़ी मिली भाई, चलत सेवा पानी करब। अभी जियाऊ खियाऊ, अब तोहरे भरोसा रहब ने हम। तू तो हमें बहुत चरावत हऊ। का चरावत है तोहें? का चरावत है? ढेर मत बोला, समझू कि नहीं? का करबा? का करबा? का उपाड़ लेबा हमार? का कहे, फिर से बोलता? का उपाड़ लेबा हमार? हाँ? हे देखल। एक तो यहाँ एकदम करिया होइ गए। एकर मन बढ़ गयो अब, कहत का उपाड़ लेबे? अब कुल ले दे भाई। कुल दारू के जब पथुआ खराब बाटे नियत है, तो हम का करब? कितना समझाऊ कई घड़ी। ए हो, एक ठे बात कही। का कहबू बोले? उ तो हम जनते हैं, तू जवन देथू झटका देथू। देखा, यही बदे कहे गुस्सा जिन। अच्छा, बोला। खलसिया के 100 रुपया दिहे है, लौटाई दिहे से। हाँ? लेहेस ना हमसे, का भौजी हम तोसे पैसा ना लेबे। लौटाई दे से? हाँ। ये देखल, हमसे 50 रुपया एकर लेहे से, 50 रुपया हमार लेहे से, और इनका लौटाए दे से करे, कौनो बात ना रहा का तोहरे ओकरे? अरे तोहें बताए दे, तोसे छुपाए ना है। एक मारे हमरे ऊपर शक करत है। तेरी की, ये देखल, चोरिया करी है, ऊपर से सीना जोरिया करी है। जबान देखा कचा कच लड़ावत हन, कैंची के धार जैसन। हम लगत है चक्कर आवत है, तही मूड खराब तोहू करे है। ये देख ले, अब हमसे जब तक साफ साफ तय बतइबे ने, तब तक तोके घरे लिया के न जाबे। अब यहीं चाहे पानी पड़े, चाहे पाथर, तोहू झुरवाब और इहू झुरवाई ना अब। समझू कि नहीं? हम यही नाते साफ साफ बताए दे जौन जौन करे हो काम। तो कहि दिया, लेकिन एके जिन कहे, हमार माई बड़े लाड प्यार से पाले हउए। अच्छा, लाड प्यार से पाले बाहिन। का करे, एके लेके आऊ है, तो वहीं रहाई दे हो तू। का बोकड़िया माई के यहाँ से लिया है, तो का फायदा बा, हम ही लेबे का? देख। माई हमारी कहे से ना, इतकी पारी कहत रही कि बन्ने दुबराई गइल हो बिटिया, यह बोकड़ी देत है ला, दूध दूध खाबू पीबू तो मोटाई जाबू। दूध, दूध भैंसी के दूध पिया त मोटाइबे ना करें, अब बोकड़ी दूध पिया त मोटाई जइहैं। करे, ई दूध दूध देहे कि नहीं? एकर छिमिया ना, दूध ना तो हम मूत देहे। पी लो। तू तो हरदम मजाक ही करत रहत है, आज नहीं काल देबे करी। आ? हम तो सोची आज ही दे, बाल्टी लेके दूध ले दे आज, दोनों जन पिया जाता है दूध। सुनत हऊ, अब बहुत लेट हो गया, अब चली। अम्मा निकलत रहे तब फोन करे रहेन, तो कहत रहेन जल्दी से आओ, मछली ले है, बनावे के बा तोहे सबके। समझो नहीं, चला चली। ये तोहरे माई के हमें अच्छा ना लगत। का भा? ये जरल भुजल आवत है, ले चली मछरी बनाई। तो हम मत कह दू, हमरा माई कहू जिन, समझू कि नहीं? तोहरे माई के तनिक कह दे, तोहर मुँह फूल गवा। हमरे अम्मा कहबू ऐसन करा, चला, चला बनवाए थे तुमसे मछरी। का रे हो, लोटना के मेहररुआ अपने लिया के जात है का हो? देखल बोकरिया नैहरे से पाएस का ई हो? हाँ, बोझवा लादे है बकरी, जैसे कनवा मरोरत हो वैसे सुनत है, तब ठीक है बा। नैहरे गए रहे, झगड़ा मार के कवा लियाई के आवत हवे बहिनी। लियाई के गल, फिर की जाइन करिहैं, उन्होंने बोकरी लियाई के हथन, अब तो हरियर उपारे जइहैं, तब झगड़ा करिहैं, हिलहू ना देते अपने घरे दुआरे से, कैसे जाए देंगे, बोकरी लेके आवत है। आवा। ऐसा पीछे हो जा तू। ऐसा कर ना, गाँव में आइके तनी मुँह ढाक ले, ठीक बा? हमरे ठियन ना, ऐसे मिला बाइक से मेहरारू लिया के जात रहल, मुँह ढाके रहल, ओकरे बाइक से पे, दूसरे के बाइक पे बैठ के चली गई। हाँ? चीन ना पाए। ऐसन बात हौ? हाँ। ऐसा का मुँह खोल ले, खोल ले ना, तू चली जाओ, अब ई ना, इतना मेकअप करे है तो एथुआ करे बा देखिए, मुँह ढाके बा देखिए। दिमाग लगाए हैं, मुँह ढकवावत हैं। कालक बेटवा गावे आना का जानी कि हाँ भाई लिया कि नाही आए। दुल्हनिया, धनी माँ मूड़ पिरात तेल धइ देते। का मम्मी? मूड़ पिरात रच के तेल लेता होता मुड़वा पे धइ देते। का मम्मी आवत है? एकर बुढ़िया खुश नहीं बढ़ रहा था, तो ये दवाई दे के आए। का भा? मुड़वा पिरात रच के दवाई दे तेलवा। जे मुड़वा पिरात करेरे दबा दे। इनका दबा दे, मना कहत नहीं पूरी में जाए। कहो मम्मी, वो काले गए हैं ना, अबे तक आई ना आए, हम जाए सब करेजा फाटे लगत है। देखा तब बहुत नहीं आए। फोनवा लगाई का? देखा लगावा, नहीं तो भाई जाइए देख लेते कि नहीं आवता है। चला ठीक बा। चाची, ए चाची, ए चाची। हाँ बच्चा। और ठीक बाहू? हाँ ठीक बा भैया, तनी जोर से बोला करा, कनवा कम सुनात है। अच्छा, और ठीक हो? हाँ ठीक ठाक। और तबीयत पानी कैसन बा? ठीक बा भैया। और कहाँ गए लड़कवा, ना देखात हैं? लड़के एक जने आने गया है काले के ससुरारी, एक जने कमाए गया है। को भौजी, तू इतना गोर हो, भैया इतना करिया हन, तू कैसे चलत होबू? हमरे संगे रहतू न, तोहे हम रोज चटाई। का रे? अरे भौजी, मलाई हो। ये तो हमार ससिया तो गलते का कहा था। भौजी, आई गयो का? तू का चाहत, न आई का? अरे ना, ऐसन बात ना रहा भौजाई, चार पूरी एकदम सूना लागत रहा। अब आई गए हो ना, होली सारे के एकदम। अरे, ये हम इतना गाँव मन मनवाए रहे। एकदम का बताई भौजाई में, अब आई गए हो ना, होली एकदम बढ़िया से मना। चल। का कहत रहा हूँ? कहत रहन तू ना रहू तो घर एकदम गाँव सूना सूना रहल। वैसे हइये हो, ई नाते कही तो तैयार मत हुआ करे, मत हुआ करे, लेकिन तू तैयार हो जाबू। ई ना। चला, चला घरे आवा। चल। हाँ, बताई। कौन मेहरारू बांध है? ई कौन बैठा है बच्चा? घरे में केहू रहत नाहीं है, तो दूसरे दूसरे लड़का के लिया के बैठाए देंगे। इनका सबका आदत बहुत अच्छा नाहीं लगत इनका सबके। दूसरे दूसरे लड़का के बैठाए देथिन। का बताई? तू खड़ी का हऊ? अम्मा गोड़ धरा। हम अपने माई कबो गोड़ा ना धरे, तोरे माई गोड़ धरा। गोड़ ना धरबू? ना, हम गोड़ ना, नाही, हम गोड़ ना धरब, अपने माई ना धरे, तोरे माई ना धरे। अच्छा, मत धरा, चला, एक रो मछली उछली बनावा जा। अबे मछरी नाय बनल अम्मा? नाही, एकरे बनवे के सहूरे नाही बाटे। कहो, तू यहाँ का करत है? कुछ ना भैया, ये अरे चाची के हाल चाल लेवे। हाल चाल ले आए रहे? हाँ भैया। हाल चाल ले आए रहे तो उधर यहाँ का बैठा रहे? वैसे भैया भौजियो के हाल चाल ले ले हम कहे। भौजी के हाल चाल ले आए रहे, बतावा, ओकर आदमी बा नहीं, आ तू हाल चाल लेत है ओसे? पकड़। अला घरे में आके झगड़ा लड़ाता है। इनहू के जमाना देख ले, तू बाहर खड़ा बा या बैठी है। कहो, तोहरे लाज डर बा कि नहीं? का करी? मम्मी गोड़ दबावत है। गोड़ दबावत है त इनहू देख ले, इनके लाज डर बा, खटिया बैठ के मूड़ दबावत है। का करी, मम्मी के मूड़ पिरात रहा, दबावत है। का रे अम्मा, ई कुछ करे ओरे ने? मूड़ दबावत रही है। अरे सुबेरे से मछरी ले हो तो यही बनाए ना सकत रही। हमें सब जोहत रही, जब हम सब आउ तबही बने, नहीं तो ऐसे बने ने। गैस खतम बा, हम चूल्हा पे ना बनाऊ, धुआं लागत, हमार नुकुरी चुए लागत है। का नुकुरी चुए लागत है? ये सहू सुखे हो, माई बाप तोहार ये सिखाए हैं, संस्कार देहे हैं कि जहाँ जाओ बिटिया नाक चुआए के, तेल कम रहा तनी बढ़ाए देवा, ये चीज बताए हैं तोहार माई बाप? और का? दहेज दे के आए हैं। ये देख ला, हमसे जबान लड़ावता। 4 लाख रुपये दिए हैं हमारे बाबू। अरे 4 लाख रुपया देहे हैं तो हमहू खर्चा करे है, वैसे ना आए लिया है तो है, समझू कि नहीं? खाई अपना मर्दा के कमाई, त हम लजाई काहे? ए देख ला, उ घामे वहाँ रोडे रोडे चुमुक सटा के कमात है और उनका भाव इतना बढ़ा बाटे। इससे बढ़िया उहू के बोलाई ला, आज फैसला होई के रहे। माई, उहू के बोलाई दे। अब कायदे से घर चले को ठीक बा, नहीं दुनो जन के अलगाई दे। अरे का घर चले, ऐसे चले? काहे ना चले? का चले? जब चलाइबू तब न चले। का कही, के कही, तू गा रहा, 3 दिन पर आया है, सब मनमानिए बाहेन, केहू केहू सुनाई वाला बा। तो का मनमानी है? ये बात गा रहे, एक बकरी के बच्चा लियाए है, रोज जब जाए थे तब 6 महीना पे एक बच्चा लियाई थे। चला ठीक बाटे। कबहूँ खसी के, कबहूँ बकरी के, अब जा। का करबा, हमने रहे ना बुढ़िया के खूब भरे से। ए मम्मी, कहा था, 2 दिन पहले हम गए रहे बैंक में चेक कराए रहे, हमारे 2000 रुपये रहा और आज गए चेक कराए तब 1500 बा। तू बड़ी खूबसूरत हऊ ना, वही के मारे मुँह दुखाई मैनेजरवा काट लिहिस 500। ज्यादा चाव चाव जिन बोला करा हमसे। ऐसा कर, तू जा अंदर जा, यहाँ तो बड़ा बड़ा बाजत हो, जा उठा। जेठऊ देख ले तू तबो नाही तोहई लाज लगता है। यहाँ देखा तो जेठऊ के मन टनटनान बाटे, समझ नहीं आता इनको। अरे अम्मा, ए अम्मा। हाँ? दुल्हनिया के पैसा आइब का? का जानी हम रे? जनतू नाही तू? का जानी हम, जा, तुम जैसे मन है तैसे कर। ए अम्मा, अरे पहले बता दे। अब हम का जानी आइबा कि नहीं आइबा? 500 दवा दे तू। अब हम नहीं जानी, जा तुम जैसे मन है तैसे कर, हम जात है। नहीं, हम जात, हम जात है खेत में। खाली रही न बनाए ना सकिन, धोए ना सकिन है, खाली सुरबुर सुरबुर मुँह चलत है। करतब एक पैसा का नाय बाटे। जोहत रही ना आवे त धोए बनवाए। मरतौ नाय बाटे। चलते धोई के बनाई देबे, सब खाई के अघाई जाई। हमही कुल खाई जाबे, हमही भरे खाइए है। जब जब करे बदे ना के होत, खाहू बदे थोरो रही। हम अपन बनाई खाब। एके बुढ़िया बाहिन ना, बुढ़िया त औरो से कहरे चढ़ाए बाहिन पतोहू के। छोटकी के लेके बेहबल रही है, बड़की कौनो छुए नहीं। चलत है अब धोई भे, चलत है बनाई, खियाई सबके कादे से, खाई सब कादे से।